जानी कैसा हमार बप्पा, कौनो पता नहीं लाग, फोन ना कीन हमार भैया कि ला फोन करके हाल चाल दइ दी, जब से गए लेके अस्पताल। पता नहीं कैसा है, कैसा ना, कौनो काम में मन ना लागत है, यही जान लियो। न टहले मन लागत है, न खाए पिए मन लागत है। बस इहे कहत है, इहे भगवान से मनावत है, हे भगवान, हमार बप्पा ठीक होइके आ जाते, बस हम और कुछ ना चाहित है। काल से जान ले, जैसे खाना बना के सब धरे, वैसे धरा बा बनाए के। ना हमहीं खाए, ना हमार दादा खाए कुछ, वैसे सब धरा बा। मारे टेंशन क्यों नहीं, बप्पा के सोच में मन ना कहीं खाए इनका के खाए ली कुछ। भैया हमार फोन कइके बता देते तो जियरा निधरक होइ जात। कैसा है हमार बप्पा, हाल चाल तो मिल जात भला। का जानी कहाँ सबेरा सबेरा उठ के दादा हमार चला गए, न बताए न चिताए कुछ। कहाँ जात ही बच्ची, कहाँ ना, का जानी कहाँ गए, केकरे हियाँ गए हैं। कहीं पैसा वैसा के चक्कर में गए हैं, केहू से पैसा वैसा मांगे, कर्जा वर्जा मांगे, का जानी कहाँ गए, कुछ बतउबे नहीं भए। हमें तो ऐसे लागे कहूँ पैसा वैसा मांगे गए हैं। दादा को हमारे जियरा ना लागत है, जब से हमार बप्पा बीमार भए, यही जान लियो। पुरनिया मनई कमजोर दिया है, यही जान लिया, यही से उनका कहूँ आवे जाए ना दी ठंडी में। लेकिन का करे, छटपटात हैं, अब कहूँ ठंडी संडी लाग जाए बेचारउ के, तो वो हम दूसर मूसर हुए मुलाकात करी, हमही परेशान है, कहाँ के जाई हम। भैया हमार काल से अस्पताल में बप्पा के लेहे परा हैं, दादा हियाँ छटपटात हैं, हम घर न देखी तो घरे न केहू रहे। का करी, का न करी, सारी विपतिया भगवान हमरे ऊपर छोड़ दी लागत है पूरी दुनिया के का। जेकरे महतारी ना, जेकरे बाप ना, ओसे पूछब, ओके जिंदगी कैसे बीततिया। हम बिना महतारी के यही हमरे बाप आए मानते ही, लेकिन अब हमरे जीव से पूछब, हम बिना माई बिना कैसे रहत ही। अब आज हमार बप्पा छोड़ दइए हमार साथ, हम कैसे रहब? भगवान ऐसे छोड़ावे पे लाग गए हैं हमरे भैया के साथ, हमरे बप्पा से, कि हम का बताई। भगवान के ऐसा बा दया बा, इनका दोनों गदहरन का काहे के बिना महतारी बाप का बहिन से कह दी। मतलब भगवान हमें दोनों जने लखत हैं, हमें इनका हमरे भैया का सारा दुख हमरे दो जने को बड़ा हरदम छोड़त चला आवत है। हे भगवान, तू काहे केतना हमका परेशान करता हो? केतना हम खराबी है जौन हमरे ऊपर इतनी विपत, इतनी मुसीबत पड़ती है। गरीब मनई का काहे इतना सतावत है भगवान? हमरे रुपया नहीं, हमरे पैसा नहीं, हमरे कुछ नहीं ना। हम अपने बप्पा का दवाई कैसे कराई भगवान? काहे के हमें इतना परेशान किहे हो? ना वही जिंदगी दे होते, पैदा होते मर गए होते, बोले दू जने। न देखे के रहत, न भोगे के रहत, न रोवे के रहत, दिन दिन भटके के त न रहत। मुला नाही परेशान होए के तई, ए तई हमें छोड़ दे यहाँ हियाँ। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। तो आज हम भगवान अपने बप्पा से हम बहुत प्यार करी थी भगवान, हम अपने बप्पा बिना ना रह पाउब। हमें अपने बप्पा से अलग ना करो भगवान, हमें जुदा ना करो, हम जुदा होके ना रह पाउब भगवान। हमें अपने बप्पा के साथे रहे के बा बस, हम और कुछ ना चाहित। मम्मी के साथ छूट गए, लेकिन बप्पा के साथ ना छोड़ब भगवान। हम चाहे जवन होइ जाए, लेकिन बप्पा का चाहे जितनी पैसा लागे, हम अपने बप्पा का जरूर ठीक करवाउब, चाहे जैसे ठीक करवाई, रुपया पैसा का नाम झंखब, चाहे जहाँ से लाउब, लेकिन ना अपने बप्पा का जरूर हम ठीक करवाउब भगवान। हमरे निक्की नतिनियो बहुत रोती हैं, काहू करी भला, कैसे समझाई बेचारी का कि रो न बच्ची, तोहार बप्पा ठीक होइ जइहें। बहुत रोती है कलिहे से, जब से बप्पा वकई गए अस्पतालवा, तब से न कुछ खाती है, न कुछ पियती है, न कहूँ रीलती है, न केहू से बोलती है। चुपाई मार के घर में बैठी रोती है कलिहे से, कहती है हमार बप्पा हमें ना रहिहैं हमरे सथवा, त हम कैसे रहब दादा? दादा बताओ, दादा काव बतावे भगवान कि काव होइगा बनवारी बेटवा के हमरे, काव होइगा अचानक हमरे बनवारी बेटवा के। नीक नीक रहे, तब रोकत रहेन भैया तनी नशवा न कर, लेकिन भैया हमार न माने, अपने मने के कमवा करत रहे सारी जिंदगिया। आज अब जाके सुधरे, तब अब जाके हमरे ऊपर मुसीबतिया घेर ली, सब जाके सारी फाट परी। हे भगवान, एह बिटिया के तरह दुख ना देयो भगवान, हमसे देखा देख ना जाता है यही बिटिया के दुख बेचारी के। हे भगवान, काहे का तनी मुसीबत है बिटिया के ऊपर फाट परी बाय। हमार भइया अपन देहिया अपने हथवा माटी कइ दिहिन मारिन, काहे काम लायक नाय छोड़िन। लाव निक्की नतिनिया को अपने गोहराइ ली, समझाए वमझाए दी, चली कहती, "चलो बच्ची परसा हमहू खाइ ली, दुइ कवर तुहू खाइ लिया, नहीं तो ऐसे बैठी रोवा करिहैं वनही की ताई, बप्पा की ताई अपने।" बिना समझाए खइहैं पीहैं न, बेचारा बैठी नहीं है ऐसे। गयन चला गयन रुपया के तलाश में, रुपया नहीं पाएन, सरवा मांगत है। बियाजी पे कहत है, "देबै अस रुपया तुहका ना देबै हम।" अरे ओ बच्ची निक्की, ओ निक्की, काहे ना बोलत यह बच्ची, का भा? जाना दादा हमार गोहरावत है का लागत है, देखी तो काहे ताई गोहरावत है, कहाँ घरे आई गए? कहाँ बा दादा, कहाँ घरे हो तू? सुबेरे बस चला गए उठ के घर नहीं ना, कब बजे ही अडिता है, का जानी कहाँ चला गए दादा, हम अकेले यही घर में। अरे निक्की बच्ची, कहूँ नाही ग रहेन, ग रहेन ऐसे रुपया के तलाश में। हम कहन जाई देखी त कहूँ रुपया मिलत होए त कर्जा वर्जा लइ ली 10-20 हजार, 30 हजार। अपन महीना दुइ महीना ठीक होइ जाए, बनवारी बेटवा कमाए त हमारे से भाई पटाई दीन जाए। मुला कहूँ रुपये नहीं ठिकान, सब बियाजी पे रुपया दियवा चाहत हैं, कर्जा उधार केहू दियवे नहीं चाहत है। का भा भइया के फोनवा आवा रहा कि ना, कैसा है बनवारी बेटवा? हालचाल मिली कि ना मिली बच्ची? का भा फोनो ना आवा रहा का? अरे दादा का बताई, भइया फोन ओन ना कह रहे हुए त हमहू सोचित है का जानी का भा भइया कलिया से फोनवा ना कीन हमरे लगा। का जानी कैसा है कैसा ना, बप्पा हलिया चलिया तो उनका बताइन दिए रहा, लेकिन फोनवा ना कीन कि तो हम ही कह के बतलाई लाओ। बोला के करी मोबाइल से जाए करबे करी दादा, हमारी मोबाइल हम बैलेंस हो नाही नहीं साइड पे, इस मोबाइल हमका जवाब दे दे बाय। जौन मनई कहत है, पूजा के बियर बकरी हेराई जात, तैसे हेरात है। केहू ना कौनो चीजिया ना साथ देत है कि कौनो चीजिया साथ दे दिए। आज मोबाइल के बैलेंस चुक गए, अस दिन होई गए हमारे ऊपर, पड़ी गए बा मुसीबत तो। तो निक्की बिटिया, फोन ना आवा बनवारी बेटवा, का जानी कैसा है कैसा ना है, न पिंटू भइया फोन कई के ना बताई ना है। चला कि तब केहू के मोबाइल से फोन ऑन कराई। अच्छा बच्ची, खायू आयू कि ना? चला फिर दुइ चार कवर खाइ लिया, नहीं तो ऐसे बैठी रहबू टहलियो करे का। का करबू, देह में जोर जांगर ना रहे, टहलियो ना सपरे, ऐसे चिंता केहे बैठी रहबू। बिना खाए पे जांगर ना रहे हो बच्ची। चला खाए पी लिया तो वही लागे बैठा। सोचा फिर बप्पा की ताई, अब तो बप्पा बीमार है, यहाँ भगवान की से पूर्ण होइहैं तो ठीक होइके घर का अइहैं, नहीं तो अब जौन बदा होए तो होबे करे हो बच्ची। भगवान के मान का, अपने सबके मान का ना, न जौन भगवान की करिहैं तो नहीं हुए हमरे तोरे ऊपर। अब तो भगवान जौन दुख डारे हैं तौन डारे ना है बच्ची, हमरे तोरे काटे कटे, केहू दूसर ना काटे ई दुखा। तो ऐसे रुआवा ना, झंखा झुरा ना, बस इहे मनावा कि हे भगवान, हमार बप्पा ठीक होइके नीक नीक चला आवे घर से। और रोए से बप्पा ना ठीक होइ जइहैं, कि ऐसे रात दिन रोवा करबू, मुँह हिलगाए बैठी रहबू, खाबू पीबू ना तो। हाँ, लेकिन दादा काव करी, खाए ना जाता है हमसे, कवरवे नहीं जाता है कलिया से। जब से हमार बप्पा इतना बीमार होई गए, काव करी हम, कवन उपैया करी हमार बप्पा ठीक होई जाए? हमार जियरा वनही में हरदम लाग रहत है, तो ऐसे खाए वाए हमसे ना जाता है। चला दादा, तुहू परस दी, चला फिर एक आध कवर मन कहे तो खाए ली, और अकेले हमसे लील ना जाता है खनवा। यही जान लियो, खनवा का हम ना खाई, खनवा हमहिन का खाए दौड़त खाए बैठी थरिया वाले के तो। चला फिर निक्की बच्ची निकारा, फिर दुइ चार कवर खाए लीन जाए, जौन मन कहे कवर घूंट। अरे ओ दादा, दादा, अरे ओ निक्की, केहू है? फोन आवा बा पिंटू भैया के, लिया बतला लिया। जानो लड्डुआ गोहरावत है का दादा? फोन आवा बा जानो कहता पिंटू भैया, देखा तो। हाँ निक्की बच्ची, गोहरावत त बा लड्डुआ, देखी त कहाँ गोहरावत है लड्डुआ। अरे यहाँ नहीं केहू दादा, फोनवा ले लिया, लिया बतला लिया, आज काहे तो फोन के हैं पिंटू भैया। अरे भैया आवत ही, तुही चला आवा, या हियाँ आई घरा का। गोहरावत हा वहीं से, अंदरवा मका चला आवा भैया। हाँ पिंटू, तोरे घरे आई गनी भैया, ले अपन दादा से बात कर लिया, निक्की बात चाहे जैसे मन कहे वैसे दादा के दी घरे, ठीक है देता है। लिया दादा फोनवा, बतला, पिंटू है के बाटे फोन। लाव लावा लड्डू भैया बतला ली, काई कैसा है हमरे बनवारी बेटवा। हेलो, हेलो, हाँ भैया पिंटू, ठीक अहा? कैसा है तोर बप्पा भैया? तबियतिया ठीक है तोरे बप्पा का? कुछ आराम है कि नाहीं भैया? बोलत तोलत है कि नाहीं? कुछ खाए वाए कि नाहीं खाए वाए? ऐसे अँखिया मूँदे परा है कल्हिया से। अच्छा, बोलत है तोहार बप्पा? का भा, कुछ बताइन डॉक्टर, का कहिन भैया? आँय? अच्छा, खतरा से बाहर हैं? चला ठीक है भैया, जब से गए जियरा नाय लागत है, यही में रोवत यहाँ निक्की बिटिया, हमहू रोए में झंखत ही, नहीं पीछे जुरात ही दू जने काई। कैसा है हमार बनवारी बेटवा, कैसा नाय ना। फोनवा नाय रहा ठैया, मोबाइल में बैलेंसवा नाय रहा, एक ना फोनवा नाय केहन भैया। तो वहीं केहो तो वहीं जाके जीव में जीव भा हमरे। चला भले ठीक होइ जाए। कुछ खाए वाए कि नाही बनवारी बेटवा? अच्छा खाए हैं, जीरा उरा खाए ने, चाय वाय पीनी। चला ठीक है, तो फिर का भा, कितनी रुपया लागती है? 50,000? हाँ, बड़ी रुपया लियत है भैया। चला ठीक है, ठीक होइ जाए, रुपया चाहे जितना ही लागे, हम रुपया के जुगाड़ करीत है। चला ठीक है, तो भैया करावत तू बिहान, हम रुपया दीत है तुमका, चाहे जहाँ से हियर सोच के हम। चला ठीक है भैया, फिर रख। हाँ, तोरे निक्की बहिनी से बताइ दिया, तोहार बप्पा ठीक होइ गए। रोवत रही सुबेरे, बेचारी खाइस वाइस ना है, वहीं वैसे बैठी रही। उ तो हम आए ना वही चला गए रहने कहूँ अंते, तब वहीं के आए देखे रोवत यहाँ, हम कहें चला बच्ची कुछ निकारा खावा जाए। कहें सथवा लइके बैठो तो चाहिए एक आध कौर खाए लिए, नहीं तो खाए नहीं। रोवा करे ऐसे अपने बप्पा के ताईं। चला भले ठीक होइ गए भैया, कल्हिए से बहुत भगवान से मान मानता करता ही, हे भगवान हमार भैया ठीक होइ जाए, हमार भैया ठीक होइ गए, बस ये इतना भगवान से मनाई था। का भो भैया, का कहो? अच्छा, खून जमि गा रहा है। हाँ, गुर्दवा सब खा ले हैं, टिबिया होइ गे बायस। अरे बेमरिया भैया जीत गए रही ना, बनवारी बेटवा बताए ना, छुपा लिन खसिया, तौबे करत कहिए से, खूब नशो तो करत रहे। हाँ, और का हुए अब, लेकिन अब इनका नशा ना करे दी अब कबो हम, जैसे जौन किहिन किहिन, अब ना करे दी अब इनका हम अपने मन के, बहुत ही अपने मन के कई लीन। आज देखता जान परत रहा मर जइहें, मरे से बचे। आज तू न होत तो इनका के बचावत, के लइके भागत हरी वहरी। मुला नाही गियत गदहर कहत कबो बेचारे मनबे नाही भे कि मान जाई। रख दिए भैया, फिर बतलाए ले हुआ तो कि किस बतलावा। अच्छा फिर चला ठीक है, रह दिया, जा करत हुआ, डॉक्टर बुलावत ना है तो जा सुना देखा का कहत ही। बिहान ले भर छुट्टी दे दई है। हाँ, चला ठीक है। का भा दादा, का बतावत हैं भैया तुमसे? का बप्पा ठीक है, आराम है ना दादा बप्पा का? अरे निक्की बच्ची, तुसे तो हम कल्हिए से कहत ही, रोवा ना, झंखा झुरा ना, तहार बप्पा ठीक होइ जाए। बस भगवान से ये मनावा कि हमार बप्पा ठीक होइ जाए। मुला तू ना मानत रहू, तहार बप्पा देखा ठीक होइ गए कि ना भगवान की दुआ से। तहार बप्पा ठीक है, फोन आवा रहा, पिंटू भैया कहता है, दादा हो बप्पा ठीक हैं, बोलत बोलत हैं, जौन मन कहिस खाबो भई। बिहान उहान ले ठीक होइ जइहें, टीबी भई रही, टीबिया अब कंट्रोल यह है, कुछ दवाइया चले यह है साल 6 महीना, ठीक होइ जइहें बप्पा तोहर बच्ची। हिरासा ना, बोलत हैं तोहर बप्पा। का कहता दादा, बप्पा ठीक हैं? का भा, का बताइन पिंटू भैया? ठीक हैं? अच्छा, चला भले ठीक होइ गए हमार बप्पा। हमार बप्पा में जियरा हमार लागा, कल से ना हमार कुछ खाए के मन कहता, ना हमार कुछ करे के मन कहता। मने बप्पा हमार जीव लागा, कौनो टहले वहले में लागत ना रहा, भले हमार बप्पा ठीक होइ गए। भगवान से बहुत हाथ जोड़ के चिरौरी केहेन, हे भगवान, हमरे साथे ऐसा ना करो, हमार बप्पा ठीक होइ जाए। जाते दादा, फिर अपने घरे बतिया कर ले हो तुम। चला ठीक है, पिंटू भैया फोन के रहे, कहीं घर बतिया करा दे तो वह लेके आए दौड़ा, हम कहीं जाए देखी तो बतिया करा दी फिर। मोबाइल तो फोन में ना आवत रहा, एक साल आए, हाँ। चला ठीक है भैया, फिर जा। का आवे मोबाइलिया हमरे फोनवा? हमरी मोबाइलिया में पैसा चुक गवा, ऐसे हमरी मोबाइलिया फोनवा ना आए, तो का करी? अब बैलेंस छोड़ावे बिना बड़ी हर्जा बा, लेकिन के जाए छोड़ावे, कहाँ जाई? पिंटू भैया होते हमरे छोड़ा देते। अब अइहैं तो छोड़वइहैं, अब रहा दिया, हाल चाल मिलिन जाती है, फोन वोन करिहैं भैया तो बतिया करा दिया करे, वैसे लाइगे हाल चाल मिल जाए बस। ठीक है दादा, काहे ना बतिया करउबे, जब करिहैं तो लइके अउबे, काहे ना। चला ठीक है दादा, फिर हम जात ही, हैं? जा बेटवा लड्डू जा, इतना कइ दे हमरे साथे, वो इतना बहुत है। दादा, हमार बप्पा ठीक होइ गए हैं, फोन के रहे हमार भैया। का कहत है दादा हमार भैया, बप्पा ठीक हैं अब? अरे निक्की बच्ची, तोहरे अगवे तो बतलाने ने, तोहरे विश्वास नहीं ना। आखिर तोहार बप्पा ठीक न होते तो का बतौते पिंटू हमसे? ये बताइन कि बप्पा ठीक हैं अब, बोलत बोलत हैं, चाय वाय पीन, जीरा उरा खाइन, जौन मन कह सकात कर, एक आधी टूका रोटी वोटी खाइन, होटल पर से आई रही। और का बताई तुमसे, अब हमारी बात का विश्वास नाइन बच्ची तोहरी को। कि तो अपने बतलान होतू फोनवा लइके, चाहे विश्वास रहत तोहरी। का करी दादा, वैसे हमार बप्पा बीमारे होइ गए रहे, ऐसे हमरे यकीने नाहीं होत, लेकिन हम बहुत खुश है कि हमार बप्पा ठीक होइ जात हैं। बस वही मांगत हैं भगवान से, जौन मांगेन तौन पाइ गएन, और हमें कुछ चाहिए वही नाहीं।